हमहू जिंदगी में अब ठान लिहे ही कि या तो हम अब अमीरे बन जाब, या तो हम अब गरीबे बन जाब। हम यह मिडिल क्लास में ना रहे वाली। थकि गएन, थकि गएन। मिडिल क्लास के कौनो जिंदगी है ना, हम ऊपर मा ही ना नीचे, बीचे में लटका ही हो। एक बात बतावत जा, ना तो ढंग के खाए सकी, ना ढंग के पहिर सकी। नीक कपड़ा तब लेबे, नीक साड़ी सूट, जब केहू अपने सगे के बियाह परा रहे, अपने सगे भाई बहिन के या अपने देवर नंद के, उहो आपन हुए, केहू गैर वाला ना कि गाँव वाले में कह दइए, "बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना।" समझत ह ना? खाना नीक पनीर, खीर, पूड़ी जब बने, जब केहू के घरे के दमाद आवे लगे, यानी जिज्जा अइहैं तब। सही आय कि नाय? कौनो भी चीज, मिठाई और फल तिउ त्योहार प आए या केहू के आए गए आए। एक बात बतावा, का हम मिडिल क्लास वालेन के ना आया है कि मन कहत रोज खाई? अतना महंगा है, कहाँ से खाब्या? यह सोच के रह जाए। हमार जीव अब कचाई गा है पूरी तरह से। या तो हम अब अमीर हो जाब, या तो हम अब गरीब हो जाब, हम तय कैले ही। आप सबके अंदर है कि ना? हम सब छोट मोट काम कै ना सकी और बड़ी नौकरी हमें मिले के ना, ना, तो पूरी तरह से पिसे मरे जात ही। बात सही होए तो कमेंट जरूर करिए।